तोड़े के बाटे है। लखा दे काटू तोड़ लेई है, एक आई है इतना महंगा बाटे है, बेचे के बा। लड़के तो हमारे को सुनते नाहीं, ये कहे तोड़ ताड़ के का बेच ना आई है। अब हमारे हाथे दही जमावा बाटे। कितना बुढ़ाई गई है, खुलत नाहीं है। लेकिन ये खोलही पड़ जात बाटे इसे। अब इतना कुल दुआर कबाड़ बाजे है। लखा कही है, इतना महंगा बाटे है। खरीद के बेच के कुछ पैसा रख ले, हमरे पैसा हो का जाए। दादी? कुछ नहीं, है, है, कटनवाई है, बड़ा महंग होइ गए बा। ऐसे, अब सोचे थे, एक तोड़ के एक बेच लेई। महंग होइन गई बा। हाँ, हाँ, तब कहा थी ना। हाँ। एक ये तोड़ ताड़ के का बेच देई है। घर में हमरे जगह ना धरे के। हाँ, जाना थी तोरे घर में ना जगह बा। तू कैसे जानत भैया? अरे हम जानत ही तबे तो कुल बहरे रखान बा, तोरे घर ना जगह बा। अरे आज तो साफ ले हैं। अच्छी साफ तू कै रुपये बेचबू दादी? लेवइया तो रहे, सारो में जाए सब 1-1 रुपये बेचे हैं। सोची तो फिर 2 रुपये ले ली तो आप फायदा करा दी। भैया हम ना बेचे। हमार जानत है 20 रुपये किलो बिकाए। एक जने आज हम बयाना बच्चा देख गया है। बड़ा होड़ा कार्टून 20 रुपये का, 5 रुपये दे देना, तो आइए तो आप कार्टून में क्यों घूमा लेंगे जो हम अच्छा बचा बा। अरे तू भैया तू चला जा, देखा जाना, हम 2 रुपया 1 रुपया हम ना बेचा, हमार 20 रुपया किलो का हम कुल बयाना मिलावा हमके। अरे तू उतने में ले ले तो भाई थोड़ा तहूँ दे दे। के खरीदे तो सी? अरे, आज हम को मछली चाह के मनई आए रहे हैं। अरे, उहाँ से आ गए? आओ, अरे, हम तोरे गाँव खाई, हमारे कम से कम दाई जा, का दूरी के था झूठ है? एक बार बताइए। हम गाँव के मनई नहीं देखी गए। हमें जहाँ पैसा मिल जाए, वही से हम आपस सेल करब। अब सोचा हम गाँव के देख के हम चली भैया गाँव के मनई दे दी, हम चली बैठ के माछी मारी है, भूखिंग मारी है। ए, तोहरे भूख ना, दादी, हमका दे दे कटुआ। नहीं भैया, ऐसा कहे तो जा, हम तोहर देब हम ना। अच्छा। 20 रुपया किलो लेवो तो भाई, ले जा। अरे, उतना पैसा बा कहाँ बा हमारे पास? तब तो का आया, खरीदे तू जा। जाई? हाँ, जा तू। जा भाई। जा। हाँ, जा भाई। जा। जे आवत है तेना हमके घर परेशान करे आवत है, 2 रुपया किलो लेइहैं। अरे मोरे बपाई रे, ई बतावा हम 20 में बयाना तो लेहे है, अब एक आई है, अब वो कहतन 2 रुपया किलो दे, 1 रुपया किलो, अब देबे न करब। अब हम अपन भाई देते, जाई घरे से लौट के आई तो फिर एक आई है, तो के कुल घरे घरे। इतना बढ़िया बढ़िया के फूल के हैं। देखा कहिए फुलात है, देखे में बहुत अच्छा अच्छा के पाती लागत है। पता नहीं कैसा फूल है वो। पाती बहुत बढ़िया बढ़िया लागत है, देखिए कितना मस्त एकर पाती लागत है। एकर फूल फुलाए कितना बढ़िया लागत है। अच्छा, तू वही गाँव में मेहरारू होगा? कहाँ से? उ जौन हो बैठी रहे, एक ठो बूढ़ा, आज तोरे घर जाके काटे में चुरान में का धरा? हाँ, बेचे बिके में रखत बा, बहुत बा। अच्छा, तोरे घर का बूढ़ा है क्या? हाँ, का भा? अरे, का बताई, कटुना कै रुपये के देबू? लेवइया है का? उ तो लेवइया है भाई, कै रुपये के दे सकत हूँ? चलो, 10 के भाव दे दे, ले लीजिए। 10 के भाव? हाँ, 10 के 3 किलो तक मिठाई ले जा। अच्छा, रुका, देख क्या बूढ़ा है। हाँ, रुका, देख जाओ। देख के आओ, तब तो हम दे देंगे। एक बूढ़न देखे गया है ना, पता नहीं कब तक लौटी ही। इतना टाइम हो जाता, कहे ना आवत है, जल्दी से आवत है, अबे तक आते रह गए। का है? इतना देर काहे कर दिया आवे के? अरे देर नाहीं करे। हाँ, रहीन। अरे रहीन, हमका जानते ही हो, कहाँ हमार घर बा? कहाँ से आवत है? अबे तो हम ना जानत रहे। अरे हमका ना जानतू? अरे परिचय से बतावा तब तो जानत। अरे तोरे गउँवा से है हम। अरे गाँव का? हाँ, तोरे गउँवा से है। अब तुम गाँव के डोल टहरत रहे, कैसे जाए तू गाँव खा, बाहरे खाने बहकावत है का? हाँ, बुआ गए देखे तोरे। रही? अरे, तहा बूढ़ा तो चली गई खेत में घास छोले। तो चली का? दे दी तुम्हें। कहाँ? वही कटुनवा को। कै रुपये के देबू? 2 रुपये के तो ना दे सकते हो? ना, इतना कम ना देबू। अरे, जेका देखी सब पीछे पीछे। 1 रुपया? हाँ, चलो, 1 रुपया तुम बांध दे, तुम खा के चला जा। अरे, हम कुछ लिया थोड़ी ना, एक बांधे बिदा। का तो हम बान्हो बिदा देबे का बे? और का? ई कुल अपन व्यवस्था लेके आवत है। हम सबका व्यवस्था, हमार खुदे मूड़ बा, हम खुदे ले चला हाँ, तो मुड़वे कुल लाद ले, मुड़वे ले चला जा। कुल ना ले जाता है। हम तो कुल देवइया रे, तब थोड़ थाड़ देख के थोड़ देबे। तब का करी, चली? हाँ, चला। बाइन नाई घरन देखा। अरे नाही, हम देखे हैं खुदे। अब इतना मजे काटू रखा जो साड़ी बा ना, ओकर 100 रुपया हम ना दे। तब ओकरे आज हम कौड़ा बाग तार ले, तो अपन चला। लड़की लिहे जा। हाँ, अब चला दे दे। चला। बाइन नाई ले चला जा जल्दी से। बकरी तो बांध बांध धरे है तो। यही हवे भौजी। हाँ, एक खिया दिया रे, तू अरे भाई, तू बताओ, तू देखावा कोई दाम फाम, ई तो ओसे खबे का? तू तो अगले खाओ, तू चले ओले कुल हवे, ये ले जाबा अभी। अरे ले जा, तो कुल ले जाए, लेकिन अच्छा, 100 रुपये देबू? 5 रुपये सोचत रहे, तू 10 रुपये में लेबा, पाँचे में ले ले। अरे हाँ भौजी, तू ले जा। हाँ? हमरे पास कुल के धंधा बा। केथा का? जवन कहबू, जब तू 1 रुपये हमका दे देबू ने, तो हम फुलकी, चाट, छोला, वो जो ढोकवा से ले जाओ ना, कुल खिया दे तो अरे, का। ई कुल खान बहुत तेज है यहाँ। अरे हाँ, तू तो तेजे है, पहले कटरीना तो देबू आज। बहुत बढ़िया से हम आ गए, ये तो भजिया खाई के लेगा। भजिया? हाँ। अच्छा। नहीं तो वहाँ बूढ़ा कौनो और खाई जाई ना तब देखी। पौवन करब, तब वो 20 भाव मस्त बताई। का बा। तो 20 भाव अब बताई। मस्त तो आवे के रे। ले जाबा? दे, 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 उठावे। उठबा तब ना। अच्छा, रुको, एक जाए और बूढ़ा देख लू, देख जा। हाँ, नहीं, रास्ता में पकड़ाई जा, बस देख के आओ जल्दी से। जल्दी से आवा देख के। अब बताई थे हम इनका। बोरा गइन बेच दी हैं, अब हमरे कटने में लगी हैं। अब बताई थे इनका, ये चप्पल पहले तो। काहे से बड़ी मनमानी भई है ना, ये इनका भाग क्या थे, इनका बताई थे। इधर बताई। तै बड़ा टाइम कइ देत है ना आवे में। अरे टाइम नहीं, ला, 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 पैसा, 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 क्यों दू मान ले? पूरा लिया जल्दी ला जा, ये तो आप बूढ़ा तो नहीं देख लिए। जल्दी दे गट्ठी। बाई नहीं। अरे, अरे, ओके जा, जा, हला है, बाही बन्हान बने ले। अरे, अरे, तो वजन बा तोरे मुड़ो जाबो न करे। अरे, अरे, अच्छा रुका, ये ले ले भाई। हाँ? ले ले भाई, अरे, बचा के ले जाओ। अरे, उठाऊ। तू गिरा दे रास्ता में, नहीं पकड़ा जाबा रास्ता में अब गिरा जा भैया। हे, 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 रखा पहले नीचे। ना, चप्पल गिर जा बूढ़ा। चपक गए तो हम मरी गए, जो चपक गए हम जिंदा है ये। हम देखत रहे तो हटे। कहाँ देखत रहे तू ना? भाई, हम उठ के देखा पैसा, ये चार फुल्की पियावत है तू। ए, का सुन ली? अरे, हम देखत ना का ये है। तू तो कहाँ बटबई नहीं खीन देख के आवत है ये। ये अब तू चार फुल्की खियावत है ना? आज से आज इन हमारे दरवाजे। तू जा निकला, हटा। ए, का तू देखा पैसा चला गा हमारे तरह मेहनत जा, जा। ऐसे तो आप पैसे जाबे करे, तू ही लायक हइये बाटे। छोट कनी बाटे का है। देखा गया तू छोट कनी बाटे है, तो हम बताई का देते हैं। तो समझ में आवता है क्या? का भा? के था तू वहाँ बैठी है? तू का करबू? पैसा जाए दे गाजे हौ का करबू को तोरे को पैसा बुद्धि बा ना, वैसे पूरा हमार कुल बेच दू हो, ऐसे एक तू बेचे आई हो। एक मुहारे देखा तो कबाड़ गजी कितना खराब लागत है। तोहाँ खराब लागत, तोहू तो खराब लागत हौ ना। हमहू चली जाई क्या? हाँ, जा, तोहू जा। अब एके बेच दे तो जो कुल धरे पड़े, कुल उठावे हम धरी या न धरी, हमार चीज है, हम कैसे रखी? तू एमा जिम्मेदार की है, वो तू बेचे वाली है। 100 रुपये लगाए रहे किलो, जाई दे हो तू। अरे साहब का तो, तो ऊ जन ऊ आई रहा लड़कवा। लड़किया को जानत हो? हम आई देखे में लड़किया हम बा। जानत है इसे, लड़के देखे में बा। बाकी ऊ 2 रुपया मांगत रहा। आओ बताओ हमके इधर। हम 2 रुपया कहाँ दिए? हम तो और पैसा लगाए रहे। तब बतावत ना, चार फुल्की खिया देना, हम तो कुल सुन लिए हैं। चार फुल्की खाए में खुश हो गए वो अपने ऊपर। वो तो ऐसे चाहत रहन, चला हम लेता हूँ, खा लिए। तब जा खा, तोहे समझ ना आवत है इधर। तो ये दिमाग का है? का झगड़ा? ये तो कबाड़ देखा था, गाजे हैं दुआरे मुहारे मनई यही का सोची ही। हमके बचाई है तो ठीक रहते। तू कहाँ से बिचवा में टपक गया हमारे घर? का सब टपकत है? हम अब वो हल्ला से होते थे, हमके का सास पतोह झगड़ा मचाए हैं। अरे सास पतोह, एला पतोह जौन बा सास बन गई बा, माई हमार बन गई बा, हमार पतोह। शांत से का बतिया बा? ऐसा ना, हाँ, बोला। सुना पहले बताई। हाँ। ऐसा हम ग्राहकी आन तो हम पोरई है, हम बेचो कम पैसा ला, हम नहीं आती हैं। तब? अब भैया हम जब चली गए ना, हाँ। एक गाय कुल पुअरा बेच दी। यही नाते कह रहे, पढ़ी लिखी पतोह लियावा, अनपढ़ गवा लिया हो, तो का जाने? अरे, तू का कहत है? पढ़ी लिखी हवा, एकर बुद्धि ना है, ना कोई पैसा का। अच्छा, ना बाबा। लालची हवा। लालची? लालची है, लालची। अब हम ओका जान के तो लगाए रहे काटो ना। हाँ। आज चाय गाँव के आयो का हम 20 रुपया लगाए रहे, 20 रुपया किलो। और ये भैया 5 रुपया हम दे के चाउमीन चाट खात हैं। चाउमीन ना जानता ना, हम 100-100 रुपया का लगाए रहे किलो, हम 100 रुपया किलो लगाए रहे। जा जब धंधा ऐसा रहो ने, अब एकर उमर समर खाए पिए खाबे करे। मतलब ओकर उमर समर होइ गए बाटे, हमार नाई कुछ बा। अब बुढ़ाई जाई तो हमें चाहे नाई तू काजू खा, बादाम खा, कुल खा भैया, हमसे का पड़ी बाटे। हम तो कहते ही ना बेचू ना, कोनो बात ना, हम बोला नहीं कि अच्छा तू जा भैया, तू जा, हम तोहे बोलाए ना, अपन पैसा फल आवे दे। अरे भाई जा, जा, हाँ, जमाना खराब, हम ना कहीं आए। हाँ, जा तू, जा, अपन समझ, जा। हम जानत है तू। निकला तो यहाँ से, हटा। जा। मनमानी भई बाटी ना, ई बेचै है। तोहाँ सब के ऐसे कूटै है। ओ सुनत रहन कानी कहाँ चला आए न, सुंघत सुंघत आए, सासू पतोह झगड़ा सुनई है। चलो से बताई तुमके घरे पकड़ी है।